तू आज खड़ी है दुआरे हमरे, कौनो काम नहीं रहत कि कहू घरे चली जा, चौका बर्तन कै आवा, खाए के मिल जा दुई कौर। चली जा कहि दीन हियाँ से, नहीं मार देब तो बरर जाबू तू का हम। बस आँखें मारू दूसरे की है। जा कहत ही जा हमरे घरे से। खड़ी रहा फिर हमहिन चला जात ही। परेशान होइ गा ही हम कुकुरिन कुकुर सारिन से। बतावा घरे वालन से परेशान ही, सबसे परेशान ही। कैसो पासबुक बहावा है। एमा त यार 60,000 रुपया है और झगरू प्रसाद लिखा है। अब तो लागत है खुल गया, हमारे सबके भाग खुल गया। चली बाबू के कह दी, चला तुरंत जौन है चली देखाई, बैंक ले चली देखाई। ईंटा पाथर सारे के बर्तन बराबर करे का है। लौंडे सारे देखाए नहीं पड़ते, पानी कहाँ गायब हो जाते हैं। ए बाबू। हाँ भैया। अरे जानता हम आता है, लौटी लग गया है। लाइटिंग लग गया, सारे डिब्बा लगी जाते हैं ना। अरे वो किस्मत खुल गया, भाग खुल गया हमार तो है। काहे मरे? देखा था पासबुक पाए ही झगरू प्रसाद के अपने गौना के 60,000 रुपया है हमार। तो क्या बेईमानी ना करे बेटवा, ओकर इज्जत है, आवा ईमानदारी से। बाबू, हमार तो किस्मत खुल गई है। आवा चली, एक काम कर, तू जा कपड़ा पहिर के आवा, बताई। ओके पैसो ले लेबे? पैसवा ले लीजिए, अंगूठा लगाए के ओकरे बाद ले लीजिए पैसा। बताओ, खतवा ओके खुला है, अंगूठवा ओके लागा है, अंगूठवा हमार लागे। बैंक में बहुत फराड काम होत है, आवा चली त बताई। जा तू पहिर के आवा। जाए के जौन आप बिना मतलब के काम जिन करा, फंसावा जिन। फंसबिया ना, तू जा पहले कपड़ा पहिर के आवा त बताई जा। हम साइकिल निकारत ही, हाँ जा। हैं? हाँ जा, भन्ने दे जा, कपड़ा पहिर के आवा, आवा। चलो ठीक है। बाबू जल्दी करा हो, साइकिल लेके आई गया ही। तैयार हो के आवा जल्दी। अबकी यही लॉटरी में जौन है बाबू कह देबे एक साइकिल खरीद ले, तोहरो बरे खरीद दी, बताई। अब सही है। अब बाबू नहीं आ जाए, बस बैठा के लेके जाई भाई। लॉटरी खुल गया 60,000 के। आज तो किस्मत भगवान का निकास खोल दे। आ गया बाबू? हाँ। चला बैठा। चला जल्दी चला, नहीं बैंक वाले उठ जाइए 4 बजे तक। ढंग से बैठा रहा। देखा गिराया ना कहूँ। हे यार। बाबू यार, तू काव खात यार इतना? शिकायत नहीं ना, हमका ठीक से बैठा पहले। हाँ, उतरा, ढंग से बैठा। अरे यार बाबू, पगले यहाँ का तू यार? अरे यार, कैसे बैठे? पूरा बैठा यार बाबू। साइकिल तो सही है नहीं तो है, ठोका पीटी लगाए है वहाँ, कान निकाल तू बैठा के ले जा। बैठा, अच्छा बाबू, हो गया भाई, साइकिल खरीद ले, तोरे पर नई साइकिल बनवाओ, 3000 की दिक्कत काहे लेता है? चली? चला। देख। ए बाबू, अरे, उड़ाई दिए तही, रुका जल्दी। मजे मजे चलाओ भैया, तू गिरा परा दे। अरे बैठा रहा यार। कौनो यार गाहकी नहीं दिखात है सारे। साहब नमस्ते। नमस्ते नमस्ते, हियाँ कहाँ नमस्ते करता है यार, पागल है का? अरे साहब गलती हो गई, आप समझा करा। बतावा। साहब पैसा निकाले का है। कितना? करीब मेहरारू लगे जाओ तो कहे कितना निकलो है भाई? और हम बताओ बे यार, का सोचा था? हमारा विचार है 2000। साहब एक काम करा, 2000 विचार रहा है, 3000 कह दे, कह कि मेहरारू खर्चो बढ़ जात ना। लाओ दे, आधार कार्ड दे। साहब यार का बताई, साहब आधार कार्ड है भाई। कहो तू ही ना, आधार कार्ड में चिन्हाते नहीं ना। साहेब यार, हमहिन तो वही। कितना, 3000? हाँ, साहेब। ले फोन पकड़ा। साहेब, लेकिन एक चीज है, हमारा शकलिया जैसे कुकुर के लागत है। हमारा शकलिया जैसे कुकुर के लागत है। तो उहे था ये यार। अरे साहेब, तू मजाक करता। का बा साहेब? सर्वर डाउन लागत है यार। का बा? 3000 रुपया वाला काम। No, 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 no. ये तो जितनी मेरा होती सब फुहर होती। हमें कहीं 3000 कम पड़ता है। चला, जो निकलता है, वो निकल। जा, जा, झाड़ू से मार खा बहुत। चला। अंगूठा लगाओ, अंगूठा। साहेब, कहाँ लगाई? या यहीं लगाओ। लग गई। हटावा। ऑनलाइन है। भेज दे भी। लाओ, क्यूआर कोड दे। लो साहब। साहब, हमका लंबर लिंक करावे का है। लंबर नहीं कहते, उनका नंबर कहा। अरे, उहे होइ गया। आधा दिमाग मेहरारू चाट लेता, आधा दिमाग तू चाट लेता। नंबर हियाँ ना लिंक होई, देख ले, पैसा होइ गया। कहाँ साहेब, 5 रुपया मार लिया, तू ही नहीं मन। नंबर हियाँ ना लिंक होइ, जा तो काउंटर नंबर 2 जा, जा। गा तो रही नहीं। सारे नहीं एक से एक पागल आई यार। चला ठीक है, जाता है भाई, नंबर लिंक कराई के आवत ही। हाँ, जल्दी आवा। ठीक है। चला बाबू, पहुँचे वाला। पहुँचे वाला का नहीं, दर्द ज्यादा करता है का? हाथ गोड़ तोड़ दउब्या, साइकिलियो से गिरा दिया, यस तोरे पैसा के आग लाग गया। हाँ, यही बैंक ऑफ बड़ौदा। हाँ, बैंक ऑफ बड़ौदा। आवा, चला। आ गया। हाँ बाबू, बैठा कुर्सी, मैनेजर के लगे आई गई। आई गया। साहब नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का हाल साहब है? देखा, ठीक है, पैसा निकाले का है, पासबुक में देख लिया, 60,000 रुपया ही निकाले का है, देखा तो। अरे तो यार, मुड़वा चढ़े होई, फार्म भर के लउब्या तब निकले। साहेब, 13 दाएं लौट के गए, एक दाएं तुहिन देख लिया ना। का जानी कौन फार्म भरा जात है तो झगरू के नाव है? काम करत है। झगरू बाबू के नाव है हमरी। ऐसा करा। हाँ साहेब। फार्म भर के लावा सट्टे से। साहेब, चार दाएं गए, पचोई दाएं कहे जा, मैनेजर निकरिहे पैसा। जा भर के लावा, बतावा तई। बाबू तू बैठा, हम आवत ही, आए? जा भर। भर के आवत ही। कितना निकलवाओगा पैसा हो? 55,000 निकाल ले, 5, 5, 10,000 बचा रहे। कै हजार ये है? 65,000 रुपया है। कुछ दवाई दरमस का होइ जाए, कुछ गाड़ी घोड़ा का होइ जाए, कुछ तेल पानी का होइ जाए, घर में 72 खर्चा लाग गया है। सही है। और ये सारे मारे यहाँ और रख चुके हैं यहाँ, हमका ई दिया जाए, हमका साहेब ले मोहर मार के दे दे। फार्म भरे कहीं यार, तू मोहर मरा के लेके आवता है। अरे यार साहेब, कहे मैनेजर निकरिहे, मैनेजर पैसा निकालत हाँ, जा कहें। कहे हमार नाम बता जा, सालिकराम है। आधार कार्ड निकाला। बाबू, आधार वाला है? आधार तो वही में लाग रहा ने, हम लाए नहीं ना। ना ही ले, फोनो में है साहेब। हाँ, फोनो वाली फोटो ये दे दिया। हेरत है साहेब, ऊपर आ। या बाटे आधार कार्ड। ले साहेब। देखाउब्या हो। हाँ, देख ले आपो। कहो तो ही नहीं, हाँ? का लागत है साहेब तू का? चिन्हाते नहीं यार। चिन्हाए ना, तू बचपन में रहा, तू चिन्हा रहा, बड़वार हो गया साहेब। 72 साल पुरान फोटो लाग रहे आधार मा, तो उहे फोटोइया रहे। मनई तो बुढ़ाबो करे, चेहरो बदले। कहो नौनो दे, एमा चेंज है, एमा झगरू लिखा है, एमा सालिक लिखा है। बाबू नौना चेंज करावे के रहा, लागत आज चेंज नहीं करें का सारी? लागत है उल्टा सीधा कह दे यहाँ वही में। फरार करता है का सारी? बाबू कुछ बरबरात है साहेब। अब पता नहीं। ले अंगूठा लगावा। बाबू अंगूठा लगावा। ये बैंक में तहा खाता ही नहीं यार। अरे यार, बैंक फराड करता का दो? अरे यार साहेब, का लिखा है? बैंक ऑफ बड़ौदा लिखा रहा ना, ये बैंक किया कि ना है? देखा पढ़े है। एमा नौना काहे नहीं मैच करता है, हम कहते हैं। ओका तू जाना साहेब, हमें सबके का पता। मैच नहीं करता है तो वो आपके काम है। एका मैच करावा। रुका रहा, फोन आवता है। हेलो, हाँ साहेब, टारगेट आज पूरा होई है साहेब। बाबू जानता है, मैनेजर फ्रॉड है साहेब। नहीं साहेब, नहीं, नहीं। ठीक है। बरबरा ना बैठा। ठीक, ठीक साहेब। का साहेब, हमार कमो ना होए हो? देखा ताई तोहरे कमो लगा। हाँ, देखा एक बार लेट होता है कि नहीं हमें? यार, एक तो तोहार नंबर नहीं मैच करता है, ना नाम मैच करता है। का बा मैच खिलाड़ी का बा? जानता हो? हाँ भैया। ये नंबर उम्बर मैच नहीं करता, जानता है? साहब, तू देख सिग्नेचर करा, बताइए एक ठे। बाबू, तू तो सिग्नेचर ना के बोलता है यार। हम तो अंगूठा छाप ही, सिग्नेचर वहाँ कैसे होई? एमा साइन भया है। ना ही साहब, साइन देखा। भया है, अंगूठा चाहे लगाई, चाहे साइन करी, एक पे तो आ। ये साले फ्रॉड कर रहे हैं लगता है, पुलिस बुलावे पड़ी। कौनो गेम है बाबू? ए साहब, सुना है, देखा है, देखा, मोबाइल में मैसेज आवा है, 15,000 जौन महीन काट लिहा। या देखा, मैसेज आवा। हाँ, हाँ, सब देखत ही हम, रुका रहा। साहब, कौन डिग्री लेहे हा तू, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। हेलो, हाँ साहब, नमस्कार, बैंक से बोल रहे। हाँ, दो जने आवा रहे, फ्रॉड करता था, चलावा तो। हाँ, ग्रामीण, ग्रामीण। हाँ, तनी जल्दी आइए साहब। साहब से बात करता है। ठीक है। हाँ, वो करी, नहीं करे। जानता है? हाँ, साहब। सर्वर डाउन है, बैठा रहा ऐसे 2 मिनट। आवत ही, तब तक लौट के पासबुक दे दे, हम आवत ही लौट के। कहाँ जाता है? अरे, हम आवत ही चौराहा से। आवत ही, फिर ले लेते ही, का करे का? ले ले। नहीं, जा ना, बैठा यार। नाही साहब, पानी उनी पी आई, तू तो पी के बैठा। नहीं, नहीं, बैठबे, बुलाए ही केहू ना, पैसा लेके आवत है। कौनो दिक्कत ना, इहे ले ले, लावा। ये तो धरे रहा, पैसो हम आवत ही, वहीं ले लेते ही, का हाँ, बाबू, चलिए। पासबुक ले लेते ही। कहानी कहाँ चला गए दोनों यार? बाबू। साहब आ गए। आइए। हाँ। आइए साहब, पासबुक देखा, हम आवत ही यहाँ। ए बाबू, तने सुना तो। हम आवत ही, छोटका एक भैया ही, हम 10वाँ फेल ही, 12वाँ पढ़े हा, ठीक है, आवत ही। देखे ना, मैं चूतिया बना ना, बैठा, दिक्कत ना, हम छोटका एक भेजत ही। हाँ, तो का भेज दे, रवि का भेज। हाँ, भेजत ही, रवि का, बैठा। भेज। वो कहाँ जाता है वो? जाता है, कहीं छोटका बेटौना भेजत है। अच्छा। ठीक है, पैसो मंगाए ही, आवत हाँ लइके। पैसो लेके आवत है? अच्छा। कहा पैसो मेन बात वो है ना, करेंसी है। हियाँ से ही निकरे ना, हुआँ से आवत यह कोतवाली से। कोतवाली से पैसा आवत है कि भाई? का बा बाबू? ये साहब कहा था कोतवाली से पैसा कौन मंगाए यहाँ भाई? ये तो का वहाँ चूतिया उतिया समझे यहाँ का? नाही यार, करेंसी आवत है, जान तो बे हो। करेंसी कोतवाली से आवत है कि बैंक से आवत है? अरे इतना कम से कम खाँच छोले तो हम सब जानी थे पैसा वैसा। रुका रहा, पैसा तो का चाहिए ना कुछ। बाबू तो कुछ नहीं जानते यार। हाँ। ओका का कहा थे, मतलब कि बैंक से का होत है, करेंसी आवत है। अब से आजकल ना नियम चेंज हो गया, कोतवाली से आवे लाग। देखिए, हमका पढ़ा लिखा है, 12वाँ पास करिएगा ही। अरे सबका डिग्री देवाए है कि? 12वाँ पास है, हल्की में बाटे का? आवत यह टेंशन नहीं ले। हाँ, हमका साहब पता बा, कोतवाली से आवत है। मोन मोर गड्डी आवत है। साहब, कितना समय लागे? बस यार, आवत हाँ, तुरंत वहीं मिल जाए पैसा तो का। लेकिन एक चीज है साहब। हाँ। तोहरे बैंक में व्यवस्था नहीं, बताओ ला, कुर्सी तेरे में भुईं बैठा ही। ठीक है यार, इतना चलत है। कुछ नहीं चलत, बताओ ला भाई, चलत का इतना तो गरीब बैंक ही है, तोरे पैसे नहीं आए, खाली पब्लिक के पैसा जमा करके चूतिया बनाए है। कुल मिला के तोका पैसवा मिले बस। बताओ ले। अब हियाँ तू सोचत हा बैठे पहुड़े हम व्यवस्था कइ दी यार। पैसवा तो हमारे यार मिले तो है ये। बताओ, अगर मैं बीआई बैंक में चला जा, मतलब एसी, कूलर, फ्रिज सब लाग। ये का बा बीआई बैंक में, एसबीआई यार। अरे तो वही क्या? वही क्या, वही यार। अलग अलग नमूने होत है। अच्छा ही बताओ साहेब, बीआई एसबीआई में का फर्क है? ये हम तो जानत रहिन पढ़े लिखे है साहब, तो ये और पागल है लागत है। तोका बतावा जौन पूछत है। और का? वो लिंटर पढ़े यार। लिंटर ना ही, ओका इंटर कहत हैं यार, तू पगला यहाँ। अरे तो हमको तो पढ़े लिखे नहीं ना, वो पढ़े लिखे है तो जानते ही। वही बतावत है सब गदेल भाई। हेलो। बाबू, इन्हें परेशान आ का? हेलो। फोन आवता है, फोन आवता। हेलो। हेलो। अरे कहाँ हो मैनेजर साहब? हाँ साहब, हैं यही, कितनी देर लागे अबे? बस बैंक का आगे खड़े हैं, आ गए हैं। जल्दी आवा, अंदरवा दोनों पकड़े ही अभी। बस तुरंत आ रहे हैं। साहेब, का पकड़े हा? कुछ ना, ये आवत हाँ, लाइक करेंसी, उहे पूछत हाँ, एक यहाँ खड़ा ही बे। साहेब, कुछ चाल तो नहीं ना? का बा चाल बे? अरे यार, जो सही लगत भागा तो का चाल। पगलेट है एकदम से तू। कहा था करेंसी मंगाए यही तो। खान तो साहेब के पूरा पगलेट, पूरा खानदान आज के साहेब, हाँ, थोड़ा सर्वरो डाउन है ना। चली का तो का बहुत देर लागत यार। नहीं, नहीं, सर्वरो थोड़ा डाउन है। बड़ी समय लागत यार। रुका रहा, फोन आवता है। हेलो, हाँ साहेब। कहाँ पे हो? यार, हम यहीं बैंक में तो बैठा है यार, कहाँ बैठे तू? अरे, हम अगवा ही बैंकिया के। जल्दी आवा, फिर से निकल आवा ना अंदरवा कहीं। पछवा है का तू? ना ही अगवा यही महू। बस आइए। आवा तुरंत। पता ना कहाँ कौन कैशियर है, उनका बैंकिंग नहीं पता बाटे। क्या काम आ गया था भैया? नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। साहेब, ई बताए का करके आए हैं? का काम रहा भैया? जानता साहेब? हाँ। दोनों सारे फ्रॉड करता है। अच्छा। दूसरे के पासबुक लइके आवा है। अच्छा। पैसा निकलवाता है। अच्छा। ना इनके अंगूठा लागता है, ना आधार कार्ड मैच करता है। अच्छा। ना मोबाइल नंबर लिंक है मा। एक काम करा। हाँ। इनसे साइन करावा हमरे सामने। ले तू करावा। साइनियो नहीं कर पावत है सारे, साइन भया, ले। ए बुड्ढे, साइन कर तो। साहेब, पहले मैं इज्जत से बोला। अब आए ले चला कोतवाली, 20 डंडा मारेंगे वहीं पर। या। साइलेंट बैठे रहो, साइन करो। हम साहेब एमा अंगूठा लगाई। तुम्हारा पासबुक है? हाँ। क्या नाम उसमें लिखा है? या झगड़ू प्रसाद लिखा। देखा था, झूठ बोलता, कहीं झूठ बोलता, देखा था, सालिक लिखा है मा। इसमें सालिक लिखा है। भाई, हम पढ़े लिखे नहीं ना, हमका जौन बताओ तो हो सकत हमारे एक पासबुक लेके चलाए होई घरा वाला। जानता साहेब? हाँ। दूसरे के पासबुक लेके आवा है, सारे पाए यहाँ केहू के। आधार मैच हुआ कि नहीं इनका? आधार कार्ड वो नहीं मैच करता है, ना मुँह मैच करता है मा। ले चलते इनके कोतवाली, ठीक है? हाँ, लाइए इनका, लाइए सारे इनका। तू ज्यादा बोलत रहे, हाँ? साहेब। चला पहले। दोनों लोग फराड काम कर रहे हो बैंक में ना जाके। कहा तही? हाँ, बताओ। साहेब। जौन है, जानता हम सबे गरीब मनई, हमका नहीं पता रहे दूसरे के आई। शान से खड़े रहो, शान से, एकदम शान से खड़े रहो। गलती हुई थी। तुमको बार बार गलती बुढ़ापी दां क्या करना चाह रहे हो तुम? कुछ करा नहीं चाहत ही, यही सोचत ही साहेब छुट्टी दिया अपने जीवन। तुमको ये वर्दी रिश्वत की दिख रही है क्या? हाँ? रिश्वत की वर्दी दिख रही है क्या? साहेब, पुलिस तो रिश्वत पे चलबे करत है। पढ़ाई करके वर्दी मिली है, ठीक है ना? पढ़ाई तो सब नौकरी मिलत है साहेब, सब जानते ही, लेकिन ठीक है, सबका जाए दिया। जाने नहीं दूंगा तुमको। बुढ़ापी दां तुम फराड कर रहे हो बैंक में यार। फराड वराड नहीं करत ही, हमका नहीं पता रहे दूसरे पासबुक का। 60,000 बाटो में 30,000 तू ले। खड़े रहो, खड़े रहो, बाप से बात कर रहा हूँ ना तुम्हारी, खड़े रहो। बड़को भाई का यहाँ फंसाई चला गया हमका का? तुमको ले चल रहा हूँ कोतवाली, वहीं 20 डंडा मरवाऊंगा, चलो। अरे कुछ नहीं ना। साहेब, साहेब। साहेब नहीं, वहीं चल के साहेब करना, चलो। बतावा। कहते हैं, कुछ बड़ा करा जाए, निकल जावा जाए। क्या आपस में बात कर रहे हो खुसुर पुसुर? एक नंबर। हाँ? बहुत सही। साहेब हो। बताओ। बस चिड़ै उड़ती है, देखा। चिड़ै उड़ने दो यार। आप देखो तो, देखिए साहब। तुम हमको चूतिया बना रहे हो यार। साहब, देखा पहले आप, आपो देख ले पहले कैसे चिड़ै उड़त है, ऐसे पर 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 करे है। फराडी कर रहे हो दोनों लोग बाप पूत मिलके ना। फराडी नहीं करत। अरे पिछवा उहे देखत रहे, चिड़ै नहीं उड़त, तो एक्सीडेंट भरान हुए, कहाँ पे है, देखो तो हम। वो देखो। साले चूतिया बना के भाग गए। आने दो, चलो मैनेजर से बात करता हूँ, बताऊँ। एक से एक सारे ना आ जाते हैं फराड। मैनेजर साहब। यार मैनेजर साहब, ऐसे ऐसे कस्टमर को मत बुलाया करो यार। का भा? चकमा देके भाग गए यार। हाँ, कुछ कहीं नहीं पाया यार तू। यार क्या कहूँ, दोनों लोग साले फराड हैं। दोबारा आना तो बताना तुम। क्या करूँ, बंदूक से मार दूँ, एक FIR हमारे नाम भी हो जाए। सही है, तोरो दिमाग नहीं काम करता है, का बताए? अब की आ जाना है, अगर अब की आएंगे, मुझे कॉल कर देना दोबारा, मैं पूरी फोर्स के साथ आऊंगा, ठीक है? ठीक है साहब। हाँ, चल, और कोई दिक्कत है ना? और कोनो दिक्कत नहीं। ठीक है, मैं चल रहा हूँ मैं। ठीक है साहब, नमस्कार। ठीक, नमस्कार। एक दिक्कत हम ही नहीं पाए यार, इनका कहीं फोर्स वोर्स लेके आवे का, तो अकेला आज हियाँ आवा रहे हैं, बाहुबली बनता है। चला, आप यहीं सारे बताई थे।